बताई, का ना बताई। ओ पतोहिया, पतोहिया रे! अरे सासू अम्मा, बस चाह बनावते रहन, लइके आई त रहन। हले सासू अम्मा, चाह पी लिया तई। वे दोनों नानी होरी उठी नहीं का बाई? नहीं सासू अम्मा, अब्बे तो नहीं उठी दुई जनी। हम तैनन से उठी गए, चौका बासन कई डारा, सब कई डारा है। अब वे दुई जनी परी सोती नहीं है। तो जगा नहीं सकत रही जाए के? सासू अम्मा, हम जगवाई नहीं गए है, त कहिन कि राती भरे हम सोयन नहीं ना। बड़की जीजी थोड़ा सोए लिए दिए, तब हम का कही, हम फिर अपन काम धंधा करे लागेन, सोती हुइहैं। आज जुड़वनिया बढ़िया भगवान ठंडा ठंडा मौसम करे हैं, जौन है कि तब हम सोए रही। काहे उनका नानी उनका संझा का बताए दीना रहा कि बहटा वाला खेत लागी, उनका पता नहीं ना नानी उनका, हैं? हैं? सबेरे चाह नाश्ता करके अपन चली जाओ, लगा भी गया, लौट के आओ, खाना पीना खाओ, आए। इमा जन मंजूर ना डारे जइहैं, ठीक है? नानी क्या खेत हो, तीनी जनी जाए के लगा के चली आओ। हाँ सासू अम्मा, हम तो जनते हैं ना, तब्बे तो हम उठी गए रहे। आओ, इनहू पंचन के उठावे के बहुत कोशिश करेन, अब दुई जनी हमार सुने तब ना। हाँ बहिनी होरी, हमार देवरानी दोनों बातन में यहाँ तो बन जाती हमारी जेठानी। अब हम का बोली? काहे का जेठानी बन जाती है, हैं? कर्री धरा कर जेठानी आई थोड़ा। अरे सासू अम्मा, तुमहू जौनी बताया है, हैं? कर्री धरा करी, हमहू इतनी के बन जाई दुई जनिन की तेरा, हैं? देखतू नहीं ना, हर रोज दुई जन के जब तक एक झोंक लड़ी ना लिए, झोंटा नचौवल ना कर लिए, जल्दी दोनों के खाना नहीं पचत है। हमहू वही तरकी बन जाई, तब तो होई गई घर में कल्याण। अउ का बहिनी, एक जनिन का तो नम्र रहन का चाही। अब हमहू लड़ी झगड़ी उनकी तरह पटैती करी, तब तो होइगा कल्याण, फिर काम धंधा के करे? अउ का बहिनी होरी, नून रोटी खाए लिए, लेकिन घर में किचकिच ना हुए। और जब घर में लड़ाई झगड़ा हुआ, तो सार चाहे समनवे छेना के रसगुल्ले रखे हुए, नीक नहीं लागत है। तो सासू अम्मा बताओ, खाना वाना हम कही तो बना के धर दई, तो एक सिरता चली जाए, फिर लगाई बिगाई जाए अपन, सब अपन खाए पियत जाए दिन भरी। हमहू पंच लइके चली जाबे बांधे बांधे के खाना, अपन हुए लंच कर लियाबे, तुम हियाँ घर में अपन खाए पियो। खाना पीना बनावे के चक्कर में ना पड़ो, ठीक है बहन? घाम वाम हो जाए तो फिर कहियो कि घाम लागत है। लौट के आए तो बनाया जा, लगाया पाटा, पहटा निपटवाया सब जनी। आ जाए उनके नानी उनका जगा जाए, नहीं परी सोती न हुइहैं। ठीक है सासू अम्मा, हम जाई जाए जगावे। छोटकी, छोटकी मंझली, हियाँ से सुनिहैं नानी होरी। अतने जोर जोर तो खर्राटा लेती तो उन तुम्हारी बोली सुनिहैं। भाग तो बड़की पछाड़ता। ए भगवान, कौनी तना दैया दुखन का उठी उठी आई तो बताओ, खड़िए खड़िए सोए रही। हाँ, आज नींद बहुत जुआरन के लागत है, तनी जुआरन के तनी जुड़वनिया है कि आज जैसे लागत बस परी के सोए रही। उतारी तोहारी पंचन के नानी होरी नींद। ये सासू अम्मा, मारे ना, हम जानी के अपने जौन है खटीवा पर सोए रहे ना। हम कहा ला जौन है कि आज बेहड़ा लागी, ला लगवाई दई जाए अपना। हाँ, हाँ, नानी होरी गया कही रही, एहसान कही रही। बड़की पतोहिया सबेरन से उठी, चौका बासन करी, चाह बना के धर दीस, खाना बनावे जात है। अब नानी होरी अब सोए सोए उठी है, तब खड़े खड़े सोए रही। ओ का है ना सासू अम्मा, का बताई? का बताइया का? नानी होरी, जब हमरे बड़की पतोहिया का नींद पूरा होई जात, पूरी रात भर जुड़वनिया रही आज, हैं? सोई जात, तो तुम नानी होरी कौन गया करतू है पूरी रात भरी? अब का बताई बुढ़ंचा, अब कहबे, तो यह कहिया कहती है। वह तो बुढ़ंचा बा, हमहू कही, तो यह कहिया कहती है। अरे का कहती नानी होरी, का है कहवा चाहतू? आखिर बताइया जाए कुछ। देख लिहा बहिनी होरी, अब यह कहबै तो कहीं बुढ़ंचा हमरे बेटवन कहीं इल्जाम लगौती। अब का करी बहिनी होरी, अब रात भर कलुआ के बाप बम्बई में तो रहता ही, हम पंचे गाँवन में। अब रात भर बहिनी होरी आधी रात तक वो बतलावा करत, फोन रखे के नावे नहीं लिया था, तो सबेरे आँखी कैसे खुले? आप ही लोग बताओ। अरे नानी होरी बताइया कुछ। रह दे सासू अम्मा, जौन है कुछ पूछा पछवारा ना, चल अच्छा दुई जनी अपन जौन है लगाए लीन जाए खेत, तो फिर आवा जाए तो खाना पीना बनावा जाए लौट के। देखा बड़कई जीजी, हमार नींद पूरा नहीं रहे, हम पहिले आज सोउब, आ हम नहीं जानित कुछ। अब बाद में यहाँ संझा पहरिया ले अपन लागी वागी खेत। अब बड़कई जीजी, हमहू ना जौन है जाए पउबे, उ का है ना, रात भर हमार नींद पूरा नहीं भई। कहूँ गिर गिराए पउबे पानी वानी में यहाँ तो आफत अउरी आई जाए, हमार कपड़ा लत्ता सब बेकार होई जइहैं। ई खातिन संझा पहरे का धरो प्रोग्राम। नानी हुनके प्रोग्राम धरव, कौने नेवता खाए के प्रोग्राम बनाए नहीं, प्रोग्राम धरव। अरे खेत लगावे जाके नानी होरी खेत। अब का बताई बुढ़ंचा तुमसे, अब कहबे तो यह कहियो कहती हैं। अरे नानी होरी, वह तो हम कही तो आखिर कहब ना, हमहू तो जानी नानी होरी, आखिर कहबे, आखिर कहबे लगा है तहिनेन से। का करी बुढ़ंचा, तुम्हारे बेटवा से परेशान है ना, रात भर सोवे नहीं दीस तुम्हारे बेटवा। ई का कहत, हमरे त कुछ समझ समझे में नहीं आवत है। मने हमार बेटा बम्बई में बैठे, तो गाँव में बैठे, हैं? कैसे सोवे नहीं दीसी? अब बुढ़ंचा ज्यादा ना बनाओ ना। आजकल बेटा चाहे भले बम्बई दिल्ली में बैठे हुए, लेकिन उनके बोली, बतकही, बोल चाल, खाना पीना सब मोबाइल में तो होत है। हाँ, जब तक वो वीडियो कॉल करके देखाए ना लिया है कि तुम तो नीक नीक खाते, हम सूखी चटनी और रोटी बनाए खाए के ड्यूटी जाइत है, जब तक उनके चैन कहाँ? रोजे तो यहाँ सुनावत ही, वीडियो कॉलिंग पे यहाँ देखावत ही। अब आधी रात तक का जौन है कि बतलावा करत ही। अब का करी? कहा तो धर दे फोन, कही थे कि हम फोन काटी तो हम धरी तो हमरे अंघई लागत है, नींद आवत है, बहुत जोरन के अंघई आवत है। तो कही हम तुम्हारी मनसवा आहिन, अतनी दूरी दियासा परदियासा परे है ना, अब बोली बतलाए नहीं सकत तू तीनी, तो बता हम का करी? हमार तो न ऐसे में कल्याण है, न वैसे में कल्याण है। और यह हाल तो हमारे पिंकी के बाप का है, रात में वीडियो कॉलिंग करे हैं, अब कहा थी कि जौन देख लिया झूरी खिचड़ी बनाए खाए रहे ना, अब का करी, तुम पंचे तो बैठी बढ़िया नीक नीक पूड़ी पकवान बनाओ, तो अब बताए दिया हमका बुढ़ंचा, कतना पूड़ी पकवान तुम लाए लाए हम पतोहियन का तेल मसाला देते तो खाती हैं। तुम्हार बेटा ये भी सुनावत रहा हमका, अब पूरी आधी रात तक 2 बजे तक बतलान, कही तरह फोन रखी दिया, फोन रखी दिया, फोन रखे के नामे नहीं, कहा तनी तुम हमारी मेहरिया आई, हमारा अधिकार है बतलाए का, खाली बतलान बोले का अधिकार है, काहे का अधिकार नहीं ना, हैं? तनखा तो ये कब पैसा का हमारे बैंक अकाउंट में नहीं भेजा, हलवारी के बुढ़ंचा धई लेती, बोले बतलाए का यहाँ हमारा अधिकार है। अब जब तनखा पठावत तब बुढ़ंचा का अधिकार रहत वही मा। हाँ, हाँ, नानी उनका मालिकिन बनाए दिया तो नानी हमारी मालिकिन बन जाए, हलोर हलोर धरे, फिर अल्लो का तल्लो करे। जौन ये घर दुआर बनवान है नीक, और जौन खेती पाती खरीदे नानी हमारी, आज का सिर जी संवर के ना धरी त ना, अपने बेटवन के तनखा, तो आज का जौन 10-10 बीघा खेती बनाए दी ना सबका, हैं? बनाए दी ना, 2-2, 3-3 बीघा सबके हिस्सा बांट माई, तौन बनाए पा तू नानी होरी तुम पंचे, अल्लाह को तल्लो कर दे तू अपने बेटवन के कमाई, अगर हम ना धरी सिर जी संवारी के तब। जानी तो बुढ़ंचा बड़ा सिर जी संवारी के धरे, अपनी बिटियन के कबा भैंस आए ले तू, दमादन का कबा मोटरसाइकिल आए ले तू है, हीरो होंडा ले तू है, उड़ाए रह तू अपने बिटियन का, हमारे पंचन के मनसवन का कमाई। अब खेती पाती का हुआ, बताए रहे खेती पाती खरीदन, वो तो हमार ससुर बनाए के धरी गए रहा, तुम काउ बनायो? देख लिया तो, ई क्या जबान में घुघुट्टा है कि किंचो लगाम हइये नहीं। अच्छा, हमसे जबान न लड़ा, अपन जा, अपन जौन है खेतो लगा के आ जा। ए बुढ़ंचा, चाहे नीक मानो, चाहे न मानो बेकार, हम तो जौन है लगावे यार ना जाए पउबे। तुम्हार बेटवा राती भर बतलानी, हमका सोवे नहीं दीनी, जौन है कि हम जौन है ना जाए पउबे। वह कहावत, आगे कुआं पीछे खाई, बताओ हम कहाँ का जाई? उनसे न बतलाओ, तो भी कहिहैं कि हमारा अधिकार है मेहरियन पा, हमसे बतलाए के पड़ी। आ सुबेरे जल्दी ना उठाओ, तो ये बुढ़ंचा के आगी लागी जात है कि बड़की पतोहिया तो हमार जल्दी उठी जात, छोटकी मंझली जल्दी नहीं उठती। अब बड़की पतोहिया काहे ना उठी जाए, बड़का घरहिन में रहती, उनका कौन फोन फान करके बतलाए का है? चलो अच्छा ठीक है भाई, बड़कऊ तो घरहिन में रहत है, मानी दे बात तो सही नहीं है। अब छोटकऊ मंझिलउआ उनका थोड़ा समझे के चाहिए कि सबेरे उठ के काम धंधा रहत है घर में, हरहा भैंसी है, लगवही बिगवही होई रही, तो उन्हों पंचन का थोड़ा समझे के चाहिए। ए सासू अम्मा, हम तो कही तो भाई तुम फोन करके छोटकऊ मंझिलऊ कहियो समझाए दियो। ए सासू अम्मा, हम सही कही, देखो, अबे ना बतलाए लगवही बिगही है, थोड़ा बतलाए नहीं, मतलब हाल चाल ले लिए, खाना पीना पूछ लिए, बाकी आधी रात तक का, 2 बजे रात तक का बतलाई है, मान लियो तो फिर ऑटोमेटिक इनके पंचन का नींद ना खुली, फिर तुम बरबराई हो। वो तो आज बताइन त हमहू जाना कि आधी रात तक का बतलावा कर दी ना, तो ई खातिर छोटकी मंझली वरी सबेरे सबेरे नहीं उठी पावती है। हाँ, बुढ़ंचा अपने बेटवा के समझाई दिए, बहुत बड़ी बात है। अपने बेटवा के गलती थोड़े देखी है, हमेशा हरदम हरदम पतोहन के गलती तो देखी है। अच्छा चला मानित नानी होरी कि आज हमारे बेटवा 2 बजे रात तक का बतलान है। ऐसे तो नहीं बतलात कहियो तब ना तुम पंचे नहीं उठत जल्दी से, हमारी बड़किन पतोहिया उठी के चौका बासन करके रोटी दाना बनावत खात है, सबका खवावत। तुम पंचे कहिया माँ जल्दी से उठी जात है। साफ बात बुढ़ंचा, चाहे तुमका नीक लागे चाहे तुमका खराब लागे, आज हम न जाबे लगावे, मने न जाबे। हमार नींद पूरा नहीं न, पहिले हम सोई लेबे, वही के बाद संझा पहरे तक का लगौब, लगौब नहीं काल्हि लगौबे। बड़की जिज्जी का जाए को जाए, अपन अपन पाटा नापी तौली के लगाए आवे जाए। हमहू न जाब लगा फकावे, हमहू जाए जा सोवे। तब का करियो फिर, नींद इन पूरा कर लियो फिर। अब हम अकेले का लगाए आई जा, अकेले हमका नीको तो नहीं लागत बिना तुम्हारे पंचन के रहे। ए नानी मोरी, अतना नहीं नींद चढ़िस, ठीक है? 2 बजे रात तक का मान लिया हमारे बेटवा बतलान तो 2 बजे के बाद तो सोई है। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 बजे तक का सोई, यानी 6 घंटा सोई हो। 6 घंटा बा नींद कम नहीं होत है, ठीक है? जाके लगाए हो जा, नहीं बहन हम बतौबे अच्छे से। हम ना जाबे, हमार मूड़ पिरात हमारे नींद के। ए बुढ़ंचा, जब छोटका ना जाइए त हमहू ना जाब। हमार तुम्हारी कौन पटाई मंझिला? हमार मूड़ पिरात तौन आए हम नहीं जाई त नींद के मारे। तुम्हार कौन मूड़ पिरात है? हमारा मूड़ पिरात है। देख लिया, देख लिया बुढ़ंचा, अबहीं तक का इनका मूड़ नहीं पिरात रहा, जैसन हम नाव ली ना, जैसन इनका मूड़ पिराए लाग। का करी बुढ़ंचा, अपने बेटवन कहिया समझाई लियो। तुम्हारे बेटवा का जनी कतना फोन कइके बतलात है, का जनी कतना हमार पंचन का चेहरा देखात है। हाँ, नहीं तो कहिया अपन चेहरा देखा, वीडियो कॉलिंग करिहैं, माँ दीवानेन रहत ही। दुइ दुइ लड़का के महतारी होइ गइन, इनका हीरोइन बन के देखाई रोज। अपने बेटवन का समझाइ लो, कह दियो आधी रात तक इतना कूल वूल ना करा करें, कूल करत है, माँ पंचन के नींद पूरा नहीं हुआ। तो नानी हमारी तुम पंचा फोन स्विच ऑफ करके धइ नहीं सकत हो, हैं? हमारे बेटवा पे इल्जाम लगावत हो, हैं? अपनी अपनी गलती नहीं देखती हैं, खुदे बतलाती हैं आधी रात तक का, हमारे बेटवा पे इल्जाम लगावती हैं। आई हैं बड़ी, जब जैका नहीं बतलाए के बाद फोन स्विच ऑफ करके धइ दिया था। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। अरे वाह, हम जाए जाए बुढ़ंचा पहुड़े, हमारा मूड़ पिरात है। अरे बच्ची होरी, हम तब गाना सुने के मारे खटिया बैठ गए, नहीं तो चल दी सुनउबई नहीं भाई, हमारा मूड़ पिरात है। हम कही तो मंझिला हमारे देखी के देखसत ना करो, मूड़ हमार पिरात है, मने हमार मूड़ पिरात है, तुम्हार मूड़ नहीं पिरात है, जाए बड़की जिज्जी के साथे लगवाए आए जाए, तीन क्या तो है। हमका मरिहा, हमारे लात मरिहा तुम, मरिहा हमका, तुम्हार कर्जा नहीं खान तो तुम्हारी लात है हम साहबाई। शुरू होइगा दुइ जन के तू तू मैं नहीं। हमार मूड़ पिरात तो हम कही तो हम ना जाबे लगावे, जाए के लगाया जाए। हमारी पटाई ते चढ़ी रहत, मने हम ना जाबे तो यहू ना जइहैं। हमार मूड़ पिराई ती ना उनका मूड़ पिराई। जब तक हम नहीं साथ लीन, जब तक इनका मूड़ नहीं पिराना। हमका मारे चली, हमका मरिहा तुम, हैं? हम तुम्हारी जेठानी आहिन, जेठानी। यही बीत के जेठानी ना घूरे में परी रहती हैं। चलाई हम मंगरी हियाँ से तुमका पंचन का बताई फिरी, हैं? काम करे खातिर नींद आवत, नींद नहीं पूरा नानी हुन के, हैं? लड़ाई करे खातिर नहीं नींद आवत नानी हुन के। ले लिया, आज तुमका हम अच्छे से आज कूटिन दिया बा। कूट के तो देखा, तुमहीं अन्न खाए हो का, हम माटी खाए हैं ना, कूटा तो बताई तुमका हम। चल इनका नानी हुन का प्रसाद दे दे चले। बताओ भला, हैं? लड़ाई झगड़े में नानी हुन कई, लड़ाई झगड़े में यहाँ नहीं इनके नींद आवत है, हैं? अब खेत लगावे का नींद आवत है, हमार चाह पियब हराम कर दीन नानी होरी। ए सासू अम्मा, चलो नहीं तो कहूँ असना हुए, हाथ गोड़ टूट डारे एक दूसरे के। जब तक तुम ना जइहे धमकइहे ना, जब तक माने वाली नहीं ना। हमसे पंगा लिया है, हमसे। ले लिया पंगा, ले लिया प्रसाद। नानी होरी, अब नहीं तुहार पंचन का मूड़ पिरात है। ए सासू अम्मा, अब तो हम न जाए पाउबे, हमारी आँखी फोड़ के धर दीन छोटका। छोड़ दिया, अच्छा छोटका, छोड़ दिया, नहीं अब तुम प्रसाद पावे वाली सासू अम्मा से। हे सासू अम्मा, मोंगरी वोंगरी वैसे रखी दिया, हम जाई जाए लगावई, आ जे घर मा रही वह खाना बनाई, लौट के अउबे तो हमका खाना मिले के चाही। का जे घर मा रही जे खाना बनाई, हमारी आँखी फोड़ी के रखी दीन, हम न बनउबे, हम आराम करब। आराम करिहे तो फिर जौन दूसर कहियो बची ना, वह फोड़ फाड़ के बहिन जाई जाए हम खेते फिर। जाए रहन सासू अम्मा, चलो बड़की जिज्जी। अब चलिए बड़की जिज्जी कि मुँह बगारे खड़ी रही है, देखे रहे को माछी वाछी ना घुस जाए। ए बहिनी, इनके दूनन के लड़ाई देख के हम घबराई जाइत है कि कहूँ असना हुए हमसे कहीं होई जाए ही बीती। यही खातिर बहिनी हम चुप्पा ही रहित, हम कुछ बोलित नहीं, का करी बहिनी। अब चलिए बड़की जिज्जी, जाए सासू अम्मा हम लगाए आई जाए। हम पहिलेन बताई दीन, हमरे खाना पीना का भरोसे न रहे, हमारी मारी आँखी फोड़ फाड़ के धर दीन, हम खाना नहीं तो पाना बनउबई। वो तो लौटिन के अउबे तब्बई पता चली, आ न बनावा मिली ना तो फिर समझ ही लिहो, आगे हमका कुछ बोले के जरूरत नहीं, सीधा हाथ ही चली है हमारी। देख लिहा बुढ़ंचा, देख लिहा, हमार देवरानी आई, हम इनके जेठानी आई, किंचो कदर नहीं न। तुम हमारी कदर करे रहा है? फट से लात जमाई दिया हमारे, तो हम तुमका छोड़ब? कौना पुरवा पाहिन की ना आहिन, समझ गयू? बढ़िया गाँव के बिटिया आहिन। जा अच्छा तोय, तोहू तो कलाकारी देखाए आगे आगे लात मारे है। जा, चाहे जैसे बना खाना पीना बना। ससुरी चाह पानी करब मोहाल कई देती हमरे घर मा सबेरे सबेरे, हैं? लरिकन से अधकी हैं, लरिकन से अधकी। अरे राम हो राम, बड़की जिज्जी, आया डेक्सवा कहाँ रखी के गई है, बताई दिया, लगाई ले आवा। बड़की जिज्जी, तुमका कुछ करे के जरूरत नहीं, जइके गर्ज है, ढूंढ ढांढ के लगावे। चलो, लगाए चले फटाफट खेत। वही ये अलमारी में रखी बच्ची, हमरे कमरा में ले लिया जाए। ठीक है बड़की जिज्जी। हाय दैया घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया घरहियों मा बैरन के कजरौटा मा हम काजर पार्या, हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी। अब नहीं बियार होती नानी, तुमका जाके जल्दी लगाओ जा, नहीं बतउबै बहिनी। चला बड़की जिज्जी, हम का इनसे कम हन का? चला बच्ची यार, तुम पंचे लड़ाई झगड़ा करत करत आधा दिन बिताए दिहो, हैं? अब तक तो आधा पहटा लाग ही जात है। अब जा नानी, घर मा हो तो कम से कम खाना पीना बनाए डारा जा रोटी दाना, आ जाके अपने आँखी पाखिन मइहाँ जौन लगावे के लोन तेल मिर्चा खोंसि लिया जाए। जा बुढ़ंचा जा, तमहू कम नहीं ना हो, जरे मा नोन छिड़क तू, जरे मा नोन। हमार चाह सेराए गए इनके नानी हुन के लड़ाइन मा। अब जातू है कि खड़े खड़े ऐठे कहानी सुनतू है? जय जय बहन पिंकी के बाप के लगे फोन करब, कह देब आओ तुम घर मा, हमार तो कौनो कदर ही नहीं है ना। चाह त देख हमार सेराए गए, पानी बनि गए, पानी जैसे शरबत। देख छोटकी, तोहिन दुइ बात सहि जावा करत हो, जेठानी आए मझिली, कुछ तो वही के रिस्पेक्ट करा करू। अरे बड़की जिज्जी, तुम खेत लगावे आई, खेत लगाओ, दुनियादारी ना बतलाओ, ठीक है? तनी गवनई वनई सुनाई दिया हमका, मन एकदम होइ जाए हमारे फ्रेश। और फिर खाना वाना खाई चले, देखी बनाए के रखी नी कि नहीं बनाए के रखी नी, नहीं तो फिर इनका हम बताई चले आज। फिर शुरू कर दिया, अरे जब बनाई सोई बनाई सोई, ना बनाई सोई ना बनाई सोई, वही के आँखी आँखी फोड़ के रखी दिया, तुम नीक नहीं करे। तो का करी बड़की जिज्जी, मूड़ हमार पिरात है, आई हमार सही बात बताई थे, रात भर कलुआ बाप बतलान, हमारे किंचव खेते आवे का मन नहीं रहा, मगर मारे गुस्सन के हम चली आवा है। चलो अच्छा ठीक, लेकिन तुम्हारे एक चटारी स्वाचा करब, जेठान आए। जेठान तो तुमहू आई बड़कई जिज्जी, हैं? जब ई लात मारी है तो का हम उनका सहबै? जेठान तो तुमहू आई, हैं? तुम्हारे तो नहीं हम कहीं मारी दई थे, तुमसे तो नहीं कबो तू तू मैं न कर लई, तुमसे तो नहीं कबो झोंटा नचवल कर लई थे। आई बड़ी जेठानी बने, जेठानी है तो जेठानी तरह रहे के चाहिए ना। तुमहू तो एक जेठानी नहीं आई हो, लात मारी है तो हम सहबै इनका, आए हम कूटी काड़ी के रखी दियाब। बड़की जिज्जी एक ठे सुनाई दियो, हमारी माँ जौन है कि का करी, जौन है एकदम दिमाग है खराब। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the छोटी ननदी से पिसाई दा, छोटी ननदी से पिसाई दा, छोटी ननदी से पिसाई दा। हो छोटी ननदी से पिसाई दा, छोटी ननदी से पिसाई दा, हम लगाई लेब, ओ हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पकड़ ले हैं बागवान, चाहे होई जा चालान, चाहे होई जा चालान, चाहे होई जा चालान। हो पकड़ ले हैं बागवान, चाहे होई जा चालान, हम छोड़ाई लेब, ओ हम छोड़ाई लेब, ओ हम छोड़ाई लेब पुलिस और वकील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। ए बड़कई जिज्जी, बहुत नीक गौनई गाया है। अब चलो चली, चलो चली, बस लाग गवा है। बस चलो चली फट से खाई चला, अब लाग बहुत जोरन से हमरे भूख। अब खाए आए के हम जाई जा सोआवे। बस बस चल रहन, बस यहाँ तनिक होई जाए, चली थे। यहाँ खिचड़ी बना के धरन खाए आए, कौने तना हमारी आँखी नीची भई है, तब बनाए न। आँखी फोड़ के धरिन ना, आज इनका हम खिचड़ी खवाऊ। उनका हैजा कटो के लगे फोन करेन, तब उठावे के टेम नहीं न। और रात में 2 बजे तक का बतलाई है। आज का नहीं फोन तो उनहु का हम आज ना हम बीसन गारी सुनाई तो हमारा नाम मंझिला नहीं ना। बन गवा तोर खाना? बन गवा बुढ़ंचा, लीला बा बैठ के। तुम नानी कम नहीं ना, भले तुम्हारी आँखी फोरी से रहे, कूटी से रहे। बुढ़ंचा घुघुटाहा के कदे मना कइ सकी कि ना मारा, रहे दिए, छोड़ाया है। तमाशा तो देखतु रही बुढ़ंचा। हमारी घर में है कौनो वैल्यू, कौनो इज्जत? वैल्यू करे वाला करिए तुम्हारी देवरानी करी, आ जब लाते मारिए तो का करी? गलती तो तुम्हें नहीं आगे आगे करिए है। ला, बड़ी जोरन से लागी भूख, बनी गवा निखारा खाई। हाँ, खातो नहीं ने, बनी गा खिचड़ी खाओ। खिचड़ी बनाया, खिचड़ी के कहिस रहा बनावे का? के कही हमका बनावे? क्यों नहीं कहिस, हम अपने आपे बनाए हैं। खाओ पिया जा, जाए का गर्ज हुआ। कौनो बात नहीं छोटकी, खिचड़ी खाना है, माठा धरा हवा लाया निखार के अपन, आ चटनी बाँट लिया जाए, अपन खाई लीन जाए। को खाई खिचड़ी, हैं? हम त सोचा रहे कि बढ़िया सब्जी रोटी बनाए धरे होइहैं, कटहर रखा रहा घर में, कटहरे सब्जी उब्जी नहीं बनाए सकत रही, खिचरा बनाए के धरे होई। हमरी ताई बना सब्जी रोटी। लावा मंझली हमका निखार दे, हम खाई, मरे लाग भूख। एका नौटंकी करे तो करे दियो। हम ना खाबे खिचड़ी खिचड़ा, हमका रोटी सब्जी बनाओ। लागत दूसरा वाला चलावे का पारी। तुम्हार नौकरानी नाहीं तौन हम बनउबै। खेत लगावे गए रहे तौन बनाए दीन, तुम्हार जेठानी है, नौकरानी नाहीं। तुम्हारे का नहीं खाए खिचड़ी तो जाके रोटी पोई लियो, बनाए खाए लियो, ठीक है? और जैका खाए को खाए, आँखी फोड़ के धर दीन, इनका हम रोटी सब्जी बनावे बैठी। खाए के बेरी लड़त न जाओ, बनी गवा जौन खाए ली प्रेम भाव से, खाना का अनादर न करे के चाही। हाँ, हाँ, बुढ़ंचा, तुम तो धंधा करे गयो नहीं ना, बैठी खाली चहल लेतु है, अब बैठी के खाली बस खुर्र खुर्र खर्राटा लेतु है। काम धंधा करके आए तो खिचड़ी खाबे, खिचड़ी खाए में कौनो ताकत फाकत है? देख रे छोटकी, सबेरन से घर में बवालई मचा है, तिनी के माइंड फ्रेश भवा ऐसे लगावे गन तो आके फिर तो कचकचाइन शुरू कर दीस। अरे प्रेम भाव से खाया है, खिचड़ी नीकी लागी बे तो का मेरी तो लागे लागी, खा तो प्रेम से। हाँ बहिनी होरी, कहत नहीं कि प्रेम भाव से अगर सूख नोना रोटी खा तो नीक लागत है, हैं? अगर कहूँ जो है कि रसगुल्ला मिल जाए, आ किचकिचाइन घर में होए तो किंचो नीक नहीं लागत। वह हाल हमरे घर में है। देखतू नहीं सुबेरन से कहूँ डरामा फैला है। अब यही बीच के डरामन में यहाँ महाभारत हुए घर में तो कहूँ खाना दाना नीक लागत है। बाकी बहिनी होरी, हमरे घर में तो डरामा चलई करत है। आप लोगन के घर में कैसे डरामा चलत है? हमरे देवरानी जेठानिन में दोनों में यहाँ आपस में यहाँ मंझली छोटकी में पटत ही नहीं कहियो। आए बहिनी होरी, आप लोग कमेंट करके बताए ये वीडियो आप लोगन का कैसे लगी, थोड़ा एंजॉयमेंट भवा कि नहीं, जरूर कमेंट करके बताए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लीन करें भाई, लाइक कर दीन करें, लाइक करे से बहुत मोटिवेशन मिलत है। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। बाकी बहिनी होरी, हमरे हियाँ लगवा ही हुए लाग, बारिश का मौसम शुरू हो चुका है। आप लोग के यहाँ खेते लगे लाग कि नहीं, जरूर आप लोग कमेंट करके बताएं। और आज की वीडियो में जौन भैया बहिनी कमेंट करी हैं, कल वाली वीडियो में जरूर नाम लीन जाए। तो फटाफट प्यारे प्यारे कमेंट आप लोग करत जाओ, कैसी लगी आप लोगन का वीडियो। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में बहिनी होरी, और वीडियो का शेयर कर दीन करो सबके पास। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।